दखिनहा का कहे मारे घाम के जीव जात है। हे जीजी, आओ चली, आओ चली जीजी, तनी पानी वानी पिया जाए, कुछ चाय वाय पिया जाए। सुबहिये बुलाई लेती दखिनहा, लइके चली आवत ही सबका। अपना तो चाय पानी पी के आवत ही, और इनके यहाँ गौनई आवत है। अरे जीजी, हेतनी बड़ा बड़ा घास अरे जैसे अमुआला। जीजी, हेतनी छुल लेई तब चली। कैसे हमार भैंसिया बिना घसिया के नाई खात ही जीजी। और जब खाई तब एक पसर दूध देई, तब मस्का होइ पाई, तब दही होइ पाई, तब हम केहू यहाँ दे पाई, नाई तो कैसे दे पाई? नाई दखिनहा नाई, चलो अब चलो भाई, हमार लड़िका रोवत होई जाने कि नाई, और झिनकू बप्पा उनका पता लता नाई होई, हम जानी थे वो होइहैं नाई लड़िका के लगे, तो आओ चलिए अब रहाई दियो, एक एक बोरा तो होई गए। बस जीजी, बस ये तोहरे पछवा जौन है घसिया हमार जीजी, इहे छोल लिया, बस चली थे, ठीक है। अरे दखिनहा चलो, नाई जो कहूँ चोखई देख लिहैं ना, अरे तो लहला पीट पीट गरियइहैं, ई वनही खेत हुए। हे, बड़ा लहला पीट पीट गरे, काहे में केहू खेत नहीं जाते? अबहीं हम परसलिया अपने आँखी पकड़े ना, हमरा में एक बोदा पतेड़ी काटे रहे जानू। अरे जीजी, हमरे पड़ोसिन तिउराइन बड़ी जनी, बहुत कहे, हमरे पतोह जैसन केहू पतोह नाई, हमार पतोह बहुत बढ़िया है। अरे ऐसन पतोह हम कहूँ पाइब नाई। अरे हमारे जीजी, कहा कि हम दहेज लइके आए हैं दुनिया भर, जाने तोरे सबके भरे न है दहेज। हम एक काम नहीं करब, एक काम नहीं करब जीजी। 8 बजे सुबह के उठत ही, घड़ी के देखा 8 बजे, और ना जो ओकर बिस्तर चाय मिल जाए ना, तो डंडा करे रहत ही जीजी हो। हाँ। अरे भवानी परई जाए मोरी मैया, तिउराइन पतोह लइके आई है कि सास लइके आई है दादा? अरे जीजी, उमरिया से तो पतोह है, ठीक है, लेकिन जबनिया से सास है ना, सास एक बात नहीं पट रहा थी। और जौन टपा टप, टपा टप जवाब दिया थी कि तुमसे कहो कही। हाँ, बहुत हंसती रही, बहुत दूसरे के हंसती रही। ठीक, अब का गरियावत ही, कुल भतरा काटिन, हमरे पतोहिया के सिखाई दी, हमरे घर में बंटवारा करवावा चाहत ही। हई, हमार विश्वास नहीं परी जीजी, हम उनके घर के लंग एक सौ लइके जाई तो गोबर बर बहावा, तो केतना उनके पतोहा कहिए, "कहाँ चाची?" हम कही, "तो ठीक है बच्चा, बस दूर दूर से दुआ सलामी कर ली था।" कहियो नहीं बउई कि 5 मिनट उनके लगे खड़ी भयन हुआ। अबे कहा भी तो ये कहबो कि ललका कहत हई, बड़की तिउराइन के नाई गलती है जानू। जौन बड़की काकी हई बगलिया, बड़की काकी यस कई भरत ही कि जेकर घर ना जरबे हुए, तेकर घर फूंक दियत ही जानू। हाँ, बड़की काकी, हम बहुत दफा देखे न बड़की काकी बैठ के यहाँ बतुआत रही। ठीक है, तिउराइन गई खेते। ए मोरी माई, कैसन भरत ही दादा, कैसन में भर दियत ही कि वे सीखे पढ़े पुल्ल रहत ही। ऐसे कहे के नाई चाहे, जब तिउराइन के बिटिया रहाई, कहे हमरे जैसन दामाद दुनिया में केहू के नाई है, हमरे जैसन बिटिया केहू के नाई है, तवन कहे के नाई चाहे। ललका दखिनहा मुँहे मुँह से ढेर होई, और तुहू जाबो उनके हियाँ कहबो, यस कई बिटिया वही करत ही कि तिउराइन रत्तन का आँस रुआवत ही। हेलो, हाँ, कहाँ है हो? भतरा काटो नहीं कई, इनके हमेशा फोन आवा करत है। ये दादा जवान भई हैं। अरे कहाँ है हो? सुबेरे से अगोरी थे, को फोन ना आया तोहार। अरे यार, हम मीटिंग रहा ना, तो रखो, बाद में फोन करब। बड़की जीजी है, दखिनहा है, मीटिंग या महिया। अरे, हमें तो कुछ खबर खबर आवाज आवत रहा, जैसे कोई गन्ना उन्ना पाकी हिला, घास वास काटत हो। कैसे काट जात है, कैसे छोल जात है, ये कुल बतावत रही जाने। देखत हो भैया, देखत हो, अरे भतरा काटी का आदत ना छूटा है ना छूटी। अच्छा हे, रखो ना, बाद में हम फोन करब। जब तोहार फोनवा आई जात है, तो इनके सबका सुलगई लागत है, बड़ी जलन करती हैं। एक काम करती हूँ ना, तुम घर वीडियो कॉल लगाई देते चुप्पे से, हम भी देख ली मीटिंग कैसन हुआ था। अरे रखो, मैडम जी आई गई। मैडम जी नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। और बताओ ललका, कैसी हो? मैडम जी सब बढ़िया बाटी, अपने बतावा जाए। अरे तुम इतना लेट क्यों आई हो दखिनहा देवी? मैडम जी हमरे घर सौरी पड़ गया रहा, इस देर में आयन है। अरे रखो यार, देखत हो मैडम जी आई गई हैं। माने परी ललकी भतरा काटी, माने परी बड़ी होशियार है। अरे तो ऐसा करो ना, मीटिंगिया से जब निकली तो बताई, तो हम लइके साइकिलिया चलाई, ले आई घरा तक। ठीक है, ठीक है, अच्छा साधन पाई गए तब नाई बताई, ना पाई तब बताई तो है। अरे ललका, अब की किया का चूतिया बनाए हयू? अरे जिज्जी, चूतिया बनाए वालन के कमी है। हमरा साग भाजी आवा करत है जिज्जी, खर्चा पानी चला करत है तो बतवा लीन करी थे थोरे के। इहे भतरा काटा, इहे तहार आदतिया है ना, तबे मर्द गवा इतना दिन आवाए नाई अबही घरे, इहे तहार आदतिया है। अरे सोने के थरिया मा जेवना परोस्यो, अरे सोने छोड़ब, तैसे ये लइके गइहैं कुछ ना कुछ। अरे जिज्जी, अब काव कहै, जब मेढ़वै खेत खाई तब काहे अनाज पैदा होई? हो, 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 हमार बाबू, हमार लल्लू, हमार सुग्गा, हमार सोना, हमार मोना, हमार खटिया, हमार फलाना, हमार ढिमकाना। खटिया पर से गिरिन तो नाहीं रहा बच्चा? नाहीं।